मुखिया। हाँ। यही लागे साइन लावा, हम करते ही पहले। अरे कहाँ साइन कर बे, ये धर यार। अरे कहाँ के मुखिया, कहाँ के रावणवा फवणवा है? हमका तलाक चाहिए, जब दोनों विदाई करबा तो। तलाक ना फलाक, हमार बिटिया हमें साथ जाए कमाए। हम ए मुखिया जी, मुखिया जी, अरे बाटा कि नाई हो? ए मुखिया जी। काहे चिल्लात है? ए, हम बहुत परेशान रहे, ससुरारी से भगते ही आवत है तोहरे हियाँ। का भा? अरे का भवा का? मंदोदरी आज 4 महीने ससुरारी में बाटिन, घर आवे के नाम ना लेत बाटिन, झगड़ा होइ गया, हमका तलाक लेके है मंदोदरी से। यहीं लागे, यहीं लागे चला हमरे ससुरारी। अरे तुरंत आई। अरे मुखिया जी, तू ना जानता, हम करे हैं मंदोदरी के यहाँ नहीं, लेकिन मंदोदरी, मंदोदरी भैया मिल के हमका मारेन, हमका बहुत मारेन मुखिया जी। बैठा, बैठा, यहीं लागे बैठा, यहीं लागे ससुरारी चला, हमका तलाक देवाओ तुरंत। अरे देवाई दे भाई, अरे शांति रखा मन में। शांति ना रखब। का बा? अब बहुत होइ गई। अरे तो रुक बे, रुका, देख ले, अब ऐसे रिश्ता टूट जाए, का मतलब है? मुखिया जी, हमका रिश्ता ना निभावे के बाटे। अब मंदोदरी के चार दाईं आने गए ससुरारी में, आवे के राजी ना होती है, कहती है हम ना आओ, अब चाहे ओफर पड़ा चाहे मर जा। ऐसे बढ़िया हमका तलाक देवाई दे, हम दूसर बियाह करब। बैठा जल्दी। बियाह तो यहाँ तो हाँ, बैठा, पड़े। बैठा, ये लागे तुरंत बैठा। बैठे? हाँ, तुरंत बैठा। बैठे? हाँ, हाँ, तुरंत बैठा। गिरा ना देबे? अरे ना गिराओ मुखिया जी, ना गिराओ, जल्दी बैठा। अरे तू हड़बड़ाई चल रहा भैया, भारा पर रखा हूँ लेके। आराम से ला मुखिया जी, आराम से ला, बैठा, बैठा, चला, बैठा। बैठ ले। अरे बैठा। चला, चला। अरे राम। अरे, अरे धीरे चला। बस, बस, बस। मुखिया जी। हाँ। ये हमार ससुरार है। हाँ। आज के आगे कुल फैसला करावा। हमका मंदोदरी साथे रहे के नाहीं बाटे। जब कहे चला घरे, तो कहे ने घरे ना जा भाई, वो फाड़ पड़ा। अब जब तलाक ही मांगत है तो का कराई? यही लागे हमका तलाक चाहे मुखिया जी। हाँ। चाहे जहाँ से। हाँ। आज के आज छोड़ छोड़ौती हो चाहे। अरे, तो एक दाईं प्यार से बुलावा। बहुत प्यार से बुलाए। अरे, एक दाईं। गोड़े गिरे। अरे, एक दाईं। ए, मंदोदरी। अरे, एक दाईं प्यार। अरे। अरे, पत्नी के नाईं बुलावा। अरे, कुछ ना, पत्नी फत्नी भाड़ में जाए। आज हमका तलाक चाही, तलाक चाही। अरे, निकलत बाटू। हम कैसे ना निकलत बाटू? निकल तू। हाँ। हम तोड़ डालब कुल, कुल तोड़ डालब ससुराल फसुराल। तो तलाक करे आई है, काहे परेशान है? निपुर जा दरवाई। का है? हे मुखिया जी, आज के आज मंदोदरी से हमार तलाक चाही। देखा त तोहका देखिन मुस्किया देन, तू कायदे से बोलबे न करबे। इनके मुस्कियाब जिंदा। हाँ। अरे इनके मुस्कियाए के पीछे बहुत बड़ा राज है। हमका तलाक चाही। आज के आज हम इनके साथे रहम ना। ए बतावा, 4 महीने से नैहर में परी बाटिन, शर्मा ना इनके अच्छाऊ। हमका तलाक चाही बस मुखिया जी, तलाक चाही। इही लागे तलाक चाही। अब आज हम छोड़ छोड़ती होई के रहे, हम तोका अब ना रखम, एका जान लहू। अब परी रहा जिंदगी में, ई नैहरे में। काहे ना रखबा? पैसे ना रखब। जब आए चार दाईं आने, तो कहूँ कि जा, भाग जा, निपुर जा, वो फर्क पड़ा ना जा भाई। जब रहा ही नैहरे में। ए बाबू, रस के बाहरवा निकलता। हाँ, आवत है बिटिया में खोखत की आवत है। ये ऐसा तलाक में ले आई है। ए बिटिया। का? तोका के निखारत बा, तलाक देत बा। अरे हम ना निखारत है बाबू, जब हम चार दाईं तोरे हियाँ आने आए, तोहरे बिटिया कहे हम ना जाबे घरे। हाँ? अरे विदा है, विदाई के है। अरे कब तू विदाई के? हाँ, हाँ, बिटिया, हाँ, बिटिया का पक्ष ले चलत बाटा। अरे माँ के सावन बाद हम विदाई के जाए, अब काहे तलाक लेके आए? अरे यही चार दाईं आए हैं, लाठी उठा लिया, मारे बिदा हमका। मारम ना तो चलन सहू ना ठीक पर काका। अच्छा, अच्छा, जब हम ना निकले हैं, तो का बियाहवा कर अपने बिटिया के सतवा हमरे? तो दूसरे चक्कर का पड़ गए रे। देखा मुखिया का, कैसे गरियावत हमरे दुआरे? तोहरे में कुल कमी बा। का कमी बा हमरे में? बा तोहरे में कुल के हकड़ हकड़ कहत है। बाप बिटिया मिल के देखत है, का गुल खिलावत है हमका? तो राजू, दूसर मेहरारू हेरबा, त हमार बिटिया कहाँ गुजर हो? तो पहले तोहरे बताओ। अंदर खोट बा। हमका तलाक चाही, हमका आज का जी तलाक चाही, चाही जहाँ से। तोका तलाक चाही, हमार जितना गहना गुड़िया, पैसा देही, तिलक देही, बरछा देही, हमार पैसा, हमार हाजत। तब काहे बिदैया नाहीं करता अपने बिटिया का? का बिदाई करी? तू दूसरे चक्कर पड़ा में, जितना रकम बा हमार खत्म करा। देखत है मुखिया जी? तोहरो कमी हमका कुल नजर आवत बा। अरे हमार कौन कमी है? हम जात ही भैया, हम अरे कुल हमरे कमी बाटे। अरे कहाँ जाते हैं मुखिया जी? का करी? यही लागे पेपर निकाला, हमका तलाक चाहिए, यही लागे तलाक चाहिए। अरे पेपर कहाँ से निकालिए? हमार बिटिया तैयार जवान बे। और तू हेरे का गोर गोर करिया करिया कर बिगाड़ हो, रावण हो, चाहे ठेहुने जा हमारे। ए मुखिया जी, अब बहुत होइ गए, बहुत बेइज्जती होइ गई हमार। अब यही लागे पेपर निकाला और तुरंत साइन करवावा। हमका तलाक चाहिए, यही लागे तलाक चाहिए। अरे तो आहिस्ता से बोला। का बोले आहिस्ता से? देखा थे करिया बता। मुहारा खड़ा बाटी, पानी तक ना पूछत बाटे ने सब। मुड़ी में ना इनका बरवा बनाई, जब रावण होई चाहे रावणी होई। देख रहे, सुन ले, हम मंदोदरी, हमरे घरे चलबू कि अपने बाप घरे रहबू? आज ही फैसला करा। हम यहीं रहबै। यहीं रहबू ना? ए मुखिया जी, तुरंत पेपर निकाला, लेट जिन करा। हमका छोड़ छोड़ती करे के बाटे, तलाक हमको चाहिए यहीं लागे। ले, ले, हम निकारत है, ले। हाँ। अरे कहाँ के मुखिया, कहाँ के रावणवा फवणवा है? ऐसी तैसी हमारी रुपये लगा दे। का मुखिया है ये? आए है बा मुखिया। मुखिया जी। हाँ। देखा बाबूजी। बाबू ने साबू। हाँ। अगर भलवंशी से अगर विदाई कर देबा, तो हम तलाक नहीं लेबै। अबे मार जाबा विश्वनाथ। ए मुखिया। हाँ। यही लागे साइन लावा, हम करते ही पहले। अरे कहाँ साइन करबे यार, धर यार। देखा? अरे। बता, बता, कहाँ के रावण फावण है ते दे? हमका तलाक चाहिए, अब तू ना विदाई करबा तो। तलाक ना फलाक, हमार बिटिया हमें साथ जाए कमाए, हम खियाऊ। हाँ, ये बैठा खियावा तू। और क्या करब यार? हाथ लगे, हमका तलाक चाहिए, हम दूसर बियाह करबे। ये तलाक फलाक ले चाहे लेके जाओ। ये हमका तलाक फलाक, कौन तलाक कहाँ की आवत बा? अपने बाबू को समझा ले मंदोदरी। हम ना ले निपटा। काव निपटी? अरे जिंदगी तहार बेकार हो जाए। अरे चंडी माला जौन पहिर के आया, सुना? हाँ। मुखिया, हाँ। रावण। हाँ। 10 लाख रुपया नगद दे रही और 10 लाख का गहना दे रही और ओकर जेवर पहिराए रही और बियाह के मियाना बैठाए के, और अगर ना दे तो तोहार कागज फागज देखा? ऐसे कैसे? और तोहका मारा भाई, वो मार मार भाग जा भाई यहाँ से। अरे कब देहे रहा 10 लाख रुपया? और जब बियाह के रहू, तनी रुपया देहे मुखिया, हाँ। तोरे सामने देहे रही। और तनी रुपया, गहना, जेवर जितना है, खार खर्च, खुराकी और दहेज जितना बा, सब हम वापिस कर दे। अरे कहिया देहे रहा इतना चीज? तेल वही बैठे रहे कि प्लास्टिक अंगूठी तक ना दे रहा। अरे छे कावल में तो का जब भैंस से लड़ुआ, गाय, बचिया आग दे रहे, अपन बिटिया सौंप दे रहे। अरे बाप रे। अरे ना गहना दे ही, दजा आया है जितना दजा, और झबिया, मिठाई, लड्डू आया, कुल तू लेके घर बांट के अपनी माई मौसी खियाए। आप बताओ, इतना इंजाम लगावत हाँ। इंजाम अरे तो खाए हाथ कहा था, हवाई कहन। अरे मुखिया कहाँ जात बाटे हम? ए झूठ बोलत हन। ए कुछ ना दे रहा हमका। ए मुखिया, ए गंगा भर जाए, दरिया बह जाए, इनका जितना हम दे, झूठ नहीं बोलते, एक दिन का उतार ले, 5 दिन खाना लग। अब बोला। मुखिया कुल झूठ बोलत हन। अच्छा, तब इनसे पूछा, काहे विदाई नहीं करत बानी बिटिया का, पूछा। अरे तो बनौबे तबे तो बने, तू तो हकड़त है, चढ़त है। 4 महीने से दौड़त है, इनका नहीं मिले, लेकिन जात नहीं बाटी। हे मुखिया, हमार बिटिया लेके जाइए, हंसी खुशी से। आ घरे जाइए, दारू पी के, ओकर मरिया गरिया मुखिया। तू हमका ई बताए पहिले, तू हमार बिटिया विदाई होए और ना होए, लेकिन बता, हमार बिटिया कायदे से रहे हुआ कि न रहे? अरे का तोहरे बिटिया को हम मारित का, बता, बता। अरे दारू पी लेवा, संझा गबल लोटा पोत के ऐसे। कुल कमी तोहरा ही है, हम भाई। अरे मुखिया सब झूठ बोलते हैं। जाते भाई, ये तू अपन ही। अरे मुखिया, ना हम रहबे हमका तलाक चाहिए, लागे तलाक चाहिए हमका। अरे तलाक ऐसे कैसे? तुम्हारी बिटिया मरबा करिया टूट गया, गोड़ टूट गया, चार ठो का बर्तन हो, पाँच छह कहाँ छोड़? ए बिटिया रहबे कि जाबे ते? हम ही रहबे। यहीं रहबे? अब बतावे तोहार का करी मुखिया ने पोरी? भागा यहाँ से ना भाई। चला यार, ये भाग यार, भाग, भाग, भाग। No, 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 no. भाग। ए बिटिया, तू रहबू कि जाबू? हम ही रहबे। यहीं रहबू, हमरे साथे रहबू? पर बाबू, हम ही रहबे, पर रावणवा फिर भाग के आए। अरे रावणवा यार, तोका मार के मार गिरा के हम ओका मार मीठा पाथर से। खेद देबो का हम। तू टेंशन नहीं ले, हम कमा खियाओ जिंदगी भर। तू का समझता हूँ हम? हमका माहौली प्रतापगढ़ समझता हूँ? ए बिटिया, तू जा घरे में रहा, और जब बात जो रावण ने पोरी है, ओका देख ले। हम जान तू, पताल से आकाश से धरती आसमान उड़ा दे। रावण ना थावण हम देख ले।